बपही का बिकाई ना देबे दहेजवन मा, चाहे सिंदूरा परई ना हमरी मंगियन मा, चाहे सिंदूरा परई ना हमरी मंगियन मा। हे बहिनी हरौ, सुनत हया? हमार माई बाप बड़ा गरीब है बहिनी, दहेज नाय देत। हमार बुढ़िया बहुत सतावत है बहिनी हमका। अब का बताई बहिनी हम। मेरा हालात ऐसा है कि मैं कुछ कर नहीं सकती। तड़पता है ये दिल लेकिन मैं आहें भर नहीं सकती। मेरा हालात ऐसा है कि मैं कुछ कर नहीं सकती। तड़पता है ये दिल लेकिन मैं आहें भर नहीं सकती। हे बहिनी हरौ, हमार बुढ़िया केहू से बोलइयो नाय देत है बहिनी कि अपन हम दुख केहू से बताए दी, बतावा। हे बहिनी हरौ, आरी बगल के केहू आइन जात है, तो अगर हम बोल दी ओसे, तो हमार बुढ़िया देख लियत बहिनी, तो हजार गारी दियत है और चार डंडा हमका मारत है बहिनी, काहे कि हम गरीब घरे क होई। अरे बहिनी, हमार बुढ़िया कहत है कि तोरे माई बाप से स्कूटर मांगे रहन है बियाहे मा, तोहर माई बाप स्कूटर ना दिहिस, हम जानेन ना कि स्कूटरवा ना दे, नहीं तोरे साथे बियाह ना करित हम। का रे दखिनाही, त बैठी है आराम से महारानी की तरह, खाना वाना बन गया कि नहीं? अरे अम्मा, तू कब आयु अम्मा? हम तो देखबे न भयन तुहका। कहि के गए रहे अम्मा दुपहरवा ले आउबे, और आई गए वहीं 10 ही बजती हैं। अरे दखिनाहो भतार काटो, मुँह बंद कर लिया, नहीं तो मच्छर घुस जाए मुँह में तोहरे। तब महारानी की तरह बैठी रही हू तू, खाना वाना वहीं तो बना ना हुए कि बूढ़ा चली गए हैं नौते, हम आपन ठाठ से महारानी की तरह रही। हम चली गए रहे नौता, तुम्हें फैलार होई गया रहा, वही से हमरे उते देख लू तो हक्का से मुँह बाय दियो। गजब बुढ़िया दुपहरे के बताए के गए रही 10 ही बजे फाट परी, तब है पूछी हो ना दखिनाहो कि अम्मा कैसे 10 ही बजे आए हो, तू तो दुपहरवा कहि के गए रही हो। अरे नाही मोर अम्मा, यस बात कौनो नाय ना अम्मा, कढ़ी बनाए ही अम्मा, भात बनाए ही, रोटी बनाए ही। देखो भतार काटो, बैठे के नाय कहीं, कढ़ी भात रोटी पहिले सुनावे लागी कि ओतनी दूर बुढ़िया नेवते गए रही, आवत आवत थक गए होए, बज्र के घाम परता है। यही सब की ताई बुढ़िया बोला थी, तो ये बुढ़िया खराब रही, पतोहियन में थोड़ा कौनो गलती रहत है। अब आपन गलती ना लेहे भतार काटो कि बैठे के नाय पूछन। अरे नाही मोर अम्मा, खटियावा देखा तोहरिन ताई बिछाए के, एक ताई पहिले से रखे रहन अम्मा, इहें बैठी हैं, थकी हारी रही हैं। अम्मा के गोड़वा पिरात हो, तनी दूर से इहें थक गए रही हैं। एका हम पहिले न जानत रहन, एक ताई अम्मा देखतिया, हाँ, सब कई के रखे, हम बोले वाला करेन नान मोर अम्मा। आहा, महारानी कहतिया पहिले से बिछाए के रखे रहन है, जब हम बैठे के ताई कहन पूछिस ना, तो या कह दखिनाही भतार काटी के मुँह खुला है कि अम्मा बैठा, खटियो तो पहिले से बिछाए के रखे रहन, यस बात के बतंगड़ बनावे जाना थई। वक्त हमहू के देखाता है भतार काटो, वहाँ अखिया फूट ना, ना तनी बुढ़ान ना न हम कि खटियो बिछी है। अब तो हम बैठिन जाबे, लेकिन तोहार देखत रहन है, देखी पूछत है बैठे के, कहत है कि ना कहत। अरे भतार काटो, वह कढ़िया भतवा रोटिये सुनबू, पानी वानी लबू, एक आस गिलास देबू। हमार गटई सुखाई गए, अरे मोरी माई रे, ये गटई यस सुखाई गए है, एकदम जान पड़ता है जीव निकल जाए। पानी को नाय पूछत, जौने चीज कहबे वही चीज कह दे, का तो हम करे ही यस। ए मोर अम्मा, लावत ही पनिया अम्मा। हे अम्मा, ले अम्मा, एक तो ठंडा के है ई पनिया फ्रिजिया में लगाए के, कि अम्मा इहे ठंडा ठंडा बढ़िया जूड़ जूड़ पानी दियब अम्मा पीहें। आई हो मोरी मैया, आई हो दादा, ई भतार काटी सोचत है बुढ़िया मरे के 10 साल बाद तो मर जाया जाए। और इनका नाय जनाता है कि घामे से आई हैं, ठंडा पानी हम फ्रिज के पी लेबे तो हमार गटई वटई कुल बैठ जाए और बुखार ऊपर से धइ ले, जुकाम ऊपर से पकड़ ले। यस इनके बुद्धि है, एक्को अकिल नाय न करे भतार काटी के। लाई है ठंडा पानी दिए, ले अम्मा पी लिए ठंडा पानी तोहरी ताई के ही। एका नाय जनाता है कि जगह में सीती से आओ का ठंडा पानी नाय पिए के चाही, नॉर्मल पानी पिए, नहीं जुकाम बुखार पकड़ लियत है। अरे ई सोचत भतार काटी हम मर जाई, बीमार होई जाई, तो कह राम का राज होई जाए, अपन राज पाट चलावे। ले जाई ठंडा पानी हम पियब ना, जानती है? हे अम्मा, घामे से आवत फ्रिज के पानी नाय पिया जात। हम तो जानती नाय रहन है कि घामे से आवत फ्रिज के पानी नाय पिया जात, नाय तो जुकाम बुखार पकड़ लियत अम्मा। सही में। अरे भतार काटो, फ्रिज के कभो पानी पिए हक जनबे करबो। तोहरे नैहर में तो जुहाए ना फ्रिज के पानी, तो का जाना? यही से लाई उदई गयू। ले अम्मा पी लिया मारा। अरे अम्मा, जौन कहे के रहा करे, हमही कहा करा अम्मा, हमरे नैहरे के ना कहा करा। हमार बाप महतारी गरीब है अम्मा, तो हमरे ना जुहात है। फ्रिजिया के पनिया अम्मा हम कबो पेन ना अपने नैहरे में, तो का जानी कि का नुकसान करत है, का नाय करत। हमार शादी बियाह भये अम्मा, अबहीं 10-15 दिन भवा, तो यही हमें पता ही नाय ना कि तुहू तो कबो नाय बतायो अम्मा कि फ्रिज के पानी दिहो ना केहू के दुलहिन, कहियो समझाई हो? नुकसान करत है पानी फ्रिज के, केहू घामी सीथी से आए तो दिहो ना। देखा, देखा भतार काटी कैसे टपर टपर जबान चलावत है। हमें सहूर बतावत है महारानी कि बतायो ना, तो हम माई का सहूर सिखाए के पठाई बाटी भतार काटो। अम्मा आई गई नेउतवा से, कब आयु अम्मा? अरे इमली बिटिया, अबहीं अउबे त भयन, कहाँ गई रहू घूमे? 15 मिनट होइगा बिटिया हमका आए, तू कहाँ गए रहू बच्चा? कहूँ ना अम्मा, अपने सहेली के लगे गए रहन, बलाए रही। अरे मोरी मैया रे, अब महतारी बिटिया इकट्ठा होइ गई, अब हमार बुराइन होए। अरे जौन तबहिना हम बोले रहन हैं, इमलिया सुन गए होए, तब्बे बुढ़िया से बढ़ाए चढ़ाए के बताए। एकरे पेटे कौनो बात पचत नाय, जौन सुने रहा सब चुगली कइ दियत बुढ़िया से। मुँह बंद कइली नहीं, बुढ़िया देख जाए तो कहे कौनो न कौनो बात के हे हई दखिनाही, तब हई मुँह बाए है अचानक। अम्मा का लाई है हमरी तैं? अरे कुछु नाय इमली बिटिया, निकरन तो हुआँ से कुछु लइ लिया भाई, लेकिन इतना जोर घाम रहा, हमरे इतना तेज लाग रहा, हम चली आन बिटिया, कुछु लेहन नाय। हे अम्मा, हे अम्मा, इनका दखिनाहो भौजी का कहूँ भेजा तो अब्बे हम तुमसे एक बात बताई थी अम्मा। हे दखिनाही, जा देख पिछोरवा ता, कौनो अमवा त ना तूर लिया ता है। आई हो मोरी मैया, जाहे के शक रहा उहे भवा, अब्बे हमरे बारे मा एक मचार बताए। इमलिया कुछु कहिस बुढ़िया से कान में फुसुर फुसुर, तब है ई बुढ़िया हमका भगाइस। का रे इमलिया, कौन बात या दखिनाही खटाए दे हियाँ से? अरे अम्मा, तू ना रही हो, तो यही जिनवा पे बैठ के दखिनाहा भौजी काव काव कहीं अम्मा तोहरे बारे में कि हम काव बताई तुमसे अम्मा, हमरे बतावत शरम लागत है। अरे इमली बिटिया, काव कहत है? अरे अम्मा, सही कहत ही हम। अरे अम्मा, तोहरे बारे में कहत रही ही, अपने मने मन में बरबरात रही है जिनवा बैठ के। का बरबरात रही रे इमलिया? अरे अम्मा, इहे कहत रही ही कि हमार बूढ़ा हमका बहुत सतावत ही, केहू से बोलत देख लिया थी तो हमें मरबो करत ही। अरे अम्मा, काव काव कहीं तोहरे बारे में तुमका गरियउबो भई अम्मा। अब का बताई अम्मा, हमरे शरम लागत है बतावे में बिटिया होई अम्मा। अहे अम्मा, छोटका काकी आई रही, अब बड़की अम्मा आई रही, वनहू से बतलात रही दखिनाहा भौजी। अरे सही रे इमलिया? अरे हाँ अम्मा, हाँ सही कहत है। आई हो मोरी मैया, एक दिन की ताई डोल गएन, त ई दखिनाही भतार काटी आजाद होई गए। जौन हमरे मनम शक रहा सही है, अब्बो इनके भतार काटो को आज बताई थी। अरे हम जानत रहन कि हम नेउतवा चली जा, कि गाँव के मेहररुअन का बलाए बलाए बतलाए ई भतार काटी। दखिनाही, ए दखिनाही, वहीं लौटिउ ना भतार काटो पिछोरवा से, हियाँ आवा। तो भतार काटो को अब्बे हम आज बताई थी। अरे मोरी मैया, ई बुढ़ियवा तो बहुत जोर गुस्सान है, हमें लागत है इमलिया चुगली कई दिहिस कुछ न कुछ। का अम्मा, देखियन के हुआ मो तुरत नाय ना। हियाँ भतार काटी, हियाँ। करे दखिनाही भतार काटी, तो का का हमका गरियाए है बताओ, नाय रहने जीना बैठे बैठे तो का का कहे है। अरे कुछु नाय कहेन अम्मा, के बतावत है अम्मा तू से? अरे भतार काटो, हमार बिटिया बताइस। और जौन जौन कहा हमार बिटिया हमसे बताए दिहिस, तो मुँह गिराए लिही। हम डांटी ना तू का, हम बोली ना तू का। ई बताओ भतार काटो, तू हमार बूढ़ा हुआ, हम तोहार हुई। और यहू कहत रहे हुआ दखिनाहा भतार काटो कि हमार बुढ़िया हमका दहेज के ताई सतावत, हमका मारत है, हमें बोलत, हमें केहू से बोले ना देत है। और हमका ताना मारत हमरे नैहरे का। ई बतावा दखिनाहा भतार काटो, तोहार बाप कहिस कि हमरे बिटिया के साथे बियाह कइ लिहा अपने बेटवा का, तुम्हें स्कूटर देबे, और कुछ दिहिस नाय। जो दिए के नाय रहा, तो काहे के ताई नाव लेहे स्कूटर स्कूटर के? और दिए के ताई नौना ना लेहे होते, तो हमार मन कहत बियाह करित, हमार मन कहत ना करित। तुम्हें खान खान का कपड़ा दियत ही, तुम्हें जेवर देहे ही पहिने का, तुम्हें खाए पिए के रोकत होई, तो बतावा भतार काटो, जौन तू हमरे बारे में बुराइन करती है। भतार काटो, तोहरे बाप तो लालच देहे रहा, ना देहे होत, तो हमार मन कहत बियाह करित, मन कहत ना करित। स्कूटर ना दीस, तबो तोहार बियाह कइके अपने घरे लायन हम, रखे उहे बहुत जाना। तौनो पे हमरे सबके बारे में ई भतार काटी बुरे सोचत है। अपने बाप महतारी गलती ना जनात है, बुढ़िया के गलती है, नंद का गलती है, बुढ़वा के गलती है, मनसेधू के गलती है। वही के सनिहाद गले पड़ी खंजड़ी बजावे झकाझोर, वही के सनिहाद है। तोहरे साथे अपने बेटवा के हम बियाह कइले हन। ना करे होइत तो भले रहा। जनबे ना भएन कि ऐसे करबू, नहीं तो अपने बेटवा से कह दीत बियाह ना करत तोहरे साथे, बारात लइके लौट आवत। दुआर के चार होत रहा तोहरे घरे, तो हमार बेटवा हमरे लगे फोन करे रहा है। अब बताइस हमसे कि अम्मा स्कूटर उस्कूटर दीहैं ना, सब हौखा है, लेकिन हम कहेन जाए दे बेटवा, कइ लिया बियाह। हे अम्मा, फिर का तनवा मारत हो हरदम हरदम? देखा देखा महारानी कैसे टप्पा से बोली, का तनवा मारत हो हरदम? यही इमिलिया आग लगाई अम्मा तुहसे हमरे बारे मा। सब चुगली यही भतार काटो केहे हैं। एक मचार बताए हैं तुहसे। अरे अउ दूसरे घरे जइहैं, इनहू के बियाह होए, इनहू के बूढ़ा रहिहैं, बुढ़ऊ रहिहैं, नंद रहिहैं, इनहू के बारे में जब नंदिया बूढ़ा चुगली करे तो इनका पता चले, जौन हमरे साथे करती हैं इतना अत्याचार। जो इनहू के साथे होए तो सोचिहैं कि हम दखिनाहो भौजी के साथे बहुत गलत किहे ही। आज ना करे होइत दखिनाहो भौजी के साथे तो हमरे साथे ना होत है। और एक बात इमली तुमसे कहत ही हम, जहाँ आग ना लागत रहे, वहूँ तू आग लगाए देबू। तोहरे पेटे बात नाय पचत। अरे हम आज के तोहार भौजाई होई, तू केहू घरे के भौजाई बनबू, केहू घरे के पतुआ बनबू। बतावा ले, ये भतार काटो, थरिया पे खाना हजम कइ लियत ही। और तनी के बात करे भतार काटी के पेटे पचत नाय। बूढ़ा घामे सीते से आई, तुरंते हमका वही पिछुआरे भेजाए के। एक मचार आग लगाए दिहे बूढ़ा से भतार काटो। कैसे निहा दिया है, सीधे के मुँह कुत्ता चाटत है, खरे खर कह दे तो लाल पियर होइ गई भतार काटो गुस्सा से। आज ये लाइन में भतार काटो, ये हमरे बिटिया के बारे में इनका इतनी जबान चले लाग, मर के भतार काटी का, बहुत एकर मुँह चलत है। अरे हाँ अम्मा, सहिए कहती है। बतावा ले अम्मा, ये हमरे बारे में ऐसे ऐसे कहती हैं। अबहीं हमार बियाह नाय भवा, बतावती हैं। अरे तुहू केहू भौजाई बनबू, केहू पतुआ बनबू। इनका बिना मारे हम छोड़ब ना अम्मा, आज इनका खूब मारब हम। मारा इनका, मारा इनका। अरे मोर अम्मा ना मारा, हे इमली ना मारा हमका। अरे बहुत पिरात है, अरे ना मारा अम्मा। आज भतार काटा तू लइ लिया, आज बिना तुमका मारे छोड़ब ना। कहिए सोचित का मारी, का मारी, लेकिन आज तोहका बिना मारे हम छोड़ब ना, दूसर पतुआ लाउब हम। तब तुमका पता चले दखिनहा भतार काटो, मर का दखिनहा भतार काटो। अरे ना मारा अम्मा, अरे अम्मा ना मारा। हाँ। अरे मोर अम्मा अब ना मारा। अरे इमली बिटिया हम बहुत थक गए। अरे इमली बिटिया सही में बहुत थक गए। अरे अम्मा, हम बहुत बहुत थक गए अम्मा मारे मा। तू सब जनी हमका मार लू, अब करियत तो है दुइनो जनी के जुड़ाएगा। अबहूँ भतार काटी टपर टपर बोलत है। चार लात पाई गई तब। दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार